और इनका भतार काटिन का कहित है, उपरी पात पात एका उरावन जौन लगाए, एका समकियाए के धई दिया, लेकिन एक्कौ जनी नहीं समकियावती कि समकियाए के धई देई। वही गैसी पर खाना पीना बनाई देइहैं, चूल्हा बारे के दिन का एक्कौ जनी का। आ ई ना कहिए कि अबे झूरी रूखी के समय आए, लावा चूल्हा पे खाना बनाई, नाही, लेकिन वही गैसिन पर जब देखा तब बने, चूल्हा पर ना बने हमरे घरे में खाना। अब की जा चुके गैस ना, तो अब की भराउब ना, देखित है भतार काटा हरे कहाँ फिर बनवत ही। अब बतावा, छबिलियन के पतोह बाटी, गैस बचावे के ताई चूल्हे पे खाना बनवत ही, लेकिन हमरे मोटका भैंसिया हरे वही गैसिन पे बनइहैं। ई ना कहिए कि लावा गैस बचाए रही, कामे सामे के समय में काम दे। अब बतावा बहिनी हरे, 1000 में गैस ही बाटे, केका हिम्मत परे भरावे के 1000 में गैस? आ ई ना कहिए कि लावा हम चूल्हे पे बनाई ली, चार पैसा बचबे करे, लेकिन नाही, इनका मोटका हरे का ना चाही गैसे। चाही नैहरे में चूल्हा पे गोड़ा पटकती रही हो, सब जनी बनवती रही होइहैं, लेकिन हियाँ ससुरे में आके सब सुखवार भई बाटी। अब बतावा बहिनी हरे, एक महीना से ऊपर इनके पास यहाँ परी बाटे, यही रहे कि लावा गंजहर लगाए देई, बिना हमरे लगाए गंजहर नाई लागत है। अरे बहिनी हरे, इतना हमारे घर से जियरा उबियाई गया है कि कुछ कहाई के नहीं। इहे मना कहा चली जाई नैहरे, 2-4 महीना अउबे न करी, तब देखित है मोटका हरे कांथा पे खाना बनवत खात ही। आ जेठ बेटवा हमरे जौन है, ओए दोना गाड़े एकदम मेहरा बाटेन, जौन मेहरारू कहिया उहे करत ही। अरे महेंद्र के अम्मा, का बा बरबराई जावत है? अरे समीरा बहिनी, एहू तू कहाँ जाती रहू? अरे महेंद्र के अम्मा, जात रहे कुल्ला करे, हम देखे तू बरबरात है, हम कहे देखी के आटे बरबरात बाटे। अरे बहिनी, काहे बरबरात ही बाटू? अरे सबीरा बहिनी, हमरे जौन दुइ ठी पतोहिए बाटे, एक ठी मोटकी और दखिनहवा, एक महीना से ऊपर ही पात के छोड़े बाटे, ई नाही है कि लावा गंजहर लगाए देई, बिना हमरे लगाए गंजहर लागत ही नाही। आ जानू सबीरा बहिनी, उहे गैसी पे खाना हमरे बनत है, चूल्हा कबो झुरनी को बरिहैं ना दुन्नो जनी। अब बतावा बहिनी, झूरे रूखे के समय बाटे, ई ना कहिए कि लावा चूल्हा पे खाना बनाए लेई, आ इतना ऊपरी है, लकड़ी है, माने झूरे रूखे चूल्हा पे खाना बनवत है। लेकिन नाही, चाहे चाय बनावे के होए, चाहे पानी गरमावे के होए, चाहे जौन करे के होए, गैसिन जलइहैं, चूल्हा न जलइहैं। अब बतावा बहिनी, अब कटिया बिनिया का समय आया है, तो मनई कहा तो गैस जलाई, नाही तो बिना कामों को जलाए जलाए चुकाई देइहैं सब जनी। के भरावे बार बार इतना महंग गैस, 1000 में गैस ही है। अरे महेंद्र के अम्मा, तोहार बेटौना ना कुछ बोलते? अरे सबीरा बहिनी, हमार बेटौना मेहरा बाटेन दोना गाड़ेन, तबे तो अपने मन का बाटी सब जनी, जौन मन का बात करती बाटी। अरे बहिनी, हमरे बेटवा का देखा, अपने मेहरारू का टैटे कई के रखत है, और देखत हमरे चूल्हे पे खाना बनत है, गैसी पे कबहू नाय बनत है। और जौने दिन गैसी पे खाना बनवा कह दिया थी ना, उस दिन हमारे बेटवा उठा लिया था डंडा उनका मारे खाती। कहा था, "तुहिन कमाई के ले अउबू।" हम तो कहत हई महेंद्र की अम्मा, अपने बेटवन का समझावा और उन्हन मेहरारुअन का अपने कब्जा में कराए, नहीं एक दिन अब तोका सबका कतौ लायक न छोड़िहैं, ई तरह उड़ावती रहिहैं रुपया तो। हाँ छबीला बहिनी, सही कहा दी बाटू, अपने बेटवन का हम समझाई कि आपन आँख खोल लिया, नहीं एक दिन कतौ रही न जादा, एक रुपया को लुलुआ दे फिर। और जानू बहिनी, आज कहत यहाँ गैस भरावा, बिहान कहिया ई बिसवा, बिहान कहिया ऊ बिसवा, तो काव काव करिहैं तोहर बेटवा? अरे महेंद्र की अम्मा, पतोहियन के जितने दबाई के रखबू ना, उतने सही बाटे। नहीं अब के पतोहिए बहुत तेज ही बाटी, बेच खाइहैं अपना सबका। अरे महेंद्र की अम्मा, अपने सबके जमाने में कहाँ गैस रही, तब तो चूल्हा ही बरत रहन है। 10-10 मनई के पीसा कूटा, 4 बजे उठ के बनावा, खवावा, माजा धोवा, भैंसी रही, भैंसी के पानी सानी पियावा, दिन बीत जात है हमका सबका बनवाइन खवावे में। अब के मेहरारून के यहाँ पीसा कूटा मिलत है, तबो नहीं बनाए खवाए पावती बाटी, गैस चाही सबका। तू सही कहत है छबीला बहिनी, अपने सबके जमाने में कहाँ गैस पाइस रही ही, तब तो चूल्हे पे बनत रहन 10-10 मनई के, 4 बजे उठ के पीसा कूटा, बनवा खवावा, माजा धोवा, सारा दिन बीत जात रहन ही मा। अब के मेहरारून कहीं नाय पावती बाटी, का गैस चाही सबका। अरे बहिनी, जाई कुल्ला कैली नाय, सब महुआ मुरई बिने अइहैं तो मनई मनई कुल देखाइहैं, कुल्लो करे न पउबे। हमार पतोहियो लखत होए खाना पीना बनाई के, चली नहाई धोई। हाँ बहिनी जा, हमहू को देर होती है, चली देखी हमरे महारानी हरे का करत हियाँ है। हमार बूढ़ा गया तो कुल्ला करे, अब भाई अउते मान नहा धोए के बाद उनका चाय पानी तुरंते चाहिए और जल्दी जल्दी बनाई जाए, नहीं भाई अउते मारे डंका पीटिहैं भाई। अरे बहिनी, मोटका जिज्जी हरे का ठीक बा, गैसी पर आराम से बनाए लिया थी और सारा दिन पंखा लगाए के सोवत थी। अरे बहिनी हरे, हमार महतारी बाप तो न जानी कौने घरे में हमार बियाह कराई देहन, हमार तो करमवे फूटी गया बाटे। एक ही बुढ़िया है, कब से कही तो गैस खरीद दे, खरीद दे, खरीदबे ना करत बुढ़िया। कहिए का होए गैस? हमरे सबके जमाना में गैस नाई रही, चूल्हे रहन है, तुहू चूल्हे पे बनवा। बतावा, अब के जमाना में केहू चूल्हे पे बनवत बाटे? लेकिन बुढ़िया हमार हमका चूल्हे पे खाना बनवावत है, चाहे जितना गर्मी पड़त रहा, चाहे जितना काम बूत रहे। अब मनसेधू से कहा, तो मनसेधू हमार दोना गाड़ा बहुत चपरहा बाटे। अब ओका कहा तो कहे, "जौन अम्मा कहिए उहे करबे, हैजा गाड़ू।" इहे तो मना कहा था कि छोड़ छाड़ के चली जाई नैहरे 2-4 साल का। यही महतारी पूत खूब बनवाई खाए चूल्हा पर। तो समझ में आवे कैसे चूल्हा में बनवा जाता गर्मी में। आ इनका महतारी पूत के बना बनावल मिलते बाटे, चाप लेके चला जाइए, इनके कौन गर्मी लागत है? अरे बहनी, अबे गेहूं काट के अउती नहीं, अब इतना जोर गरमत बाटे, अब ऊपर से चूल्हा पे खाना बनाई हम, गदेला का जाती हमका करे के पड़ता है, नहीं इनका दुनो जने हम खाए वाए झुरवाई लीत महतारी पूत का। पतोहिया, ए पतोहिया, का बरबरातिया है? हाँ? अरे मोरे दादा हो, ई बुढ़िया कतौ सुनिस त ना हमार बतिया। अरे अम्मा, हम का बरबराते हैं? हम तो कुछ ना बरबराते, हम तो खाना बनावत रहे हैं। अरे पतोहिया, हमको तो लागे कुछ बरबरातिया है ते। अरे अम्मा, तहार बहे माटई, हम तो ऐसे अपने मने मन में गाना गावत रहे। अरे पतोहिया, बन गया खनवा? बनवारी बेटवा नहीं आयन का बे गेहूं काट के? आ तू पहिले कैसे चली आऊ? अरे अम्मा, वो काटत बाटन, हमका कहन तू जा घरे खाना पीना बनवा अब। अरे पतोहिया, चहिया उहिया बनी होत हमका दे देते पी लीत हम, नहीं जुकाम उखाम होए हमरे, 10-11 बजत हैं। अरे अम्मा, अबे तो हम गेहूं काट के उबे भए, अबे आग बरती नहीं, एक खरोच चाय चढ़ाए, एक खरोच दाल डाई यही, अबे बनी नहीं बाटे, जब बन जाए तो लेके उबे, चला बैठा बहरवा। अरे पतोहिया, सही कहत बाटे, हियाँ रसोई में बहुत गरमत है, चलते दुआरवा बैठे, वहीं चहिया बन जाए तो लेके आए। हाँ ठीक बा अम्मा, चला तू बहरवा बैठा, हम लेके आवत हई। बुढ़न चल, आ रही चाय पिए, अपने गर्मी लागत, हमरे नहीं गर्मी लागत। अबे गेहूं काट के आवत है, अउते मन तुरंते चूल्हा बारा, आज चाय पियाई थे, दोपहरे कहीं आज चाय देबै। ओए है जगह गेहूं काट के आए, अगर आज ज्यादा बोले ना, तो आज यहाँ को भद्दर उतार लेबै। महतारी पूत जब देखा तब ना बोले, फायदा उठावत रहती हमेशा। भतार काटा भरे का, मोटका भैंसिया भरे का, गैस चलाए के बटरी चढ़ा के छोड़ दे बाटी, पता नाई बा कहाँ बाटी सब जनी, कहाँ नाई बाटी। भरा दी थे अबकी गैस हम, भराऊ करे रे, अबकी वही चूल्हे पे खाना बनाई है सब जनी, अबकी गैस भराऊ बना हम। ए महेंद्र, महेंद्र हो, कहाँ गया? हियाँ आवा, देखा अपने मेहरारू का पूत कैसे करत हियाँ है। का भा अम्मा, का होई गवा, हमेशा चिल्लाती रहत हो? अबे हम चिल्लात बाटे, बोलावत रही तो। देखा अपने मेहरारू का पूत, गैस चला के छोड़ दिए बाटी वैसन, पता नाई बा कहाँ बाटी, कहाँ नाई। अरे अम्मा, तब का बा चला के छोड़ दे यहाँ? कमात ही खाइन बारे तो, जब खाइन के ना मिले सुख से तो का होए कमाइन के? कमात तो लुटावा खूब, हमका का करे के बाटे? तू इन बाद में पछताबे, हमका का करे के है? अब बतावा, छबिलिया पकवा बाटे, सारी ठंडी सारी गर्मी चूल्हे पे ओकरे खाना बनत है, गैसी पे नहीं बनता है ओकरे। उ मनई का कहतीन बड़वार होए कि तू बड़वार हो गया, लुटा के चलता है जौन। अरे अम्मा, का होई गवा? तू तो गवा खरियाने उबई खड़ी करे। अब कैसे होई गवा तू झगड़ा करे जाबू? अरे मोटकनो, तोहरे जाति सब होत बाटे। अरे अम्मा, हमरे जाति का होत बाटे? अरे मोटकनो, तू चूल्हे पे खाना नहीं बना सकतू? इतना कंडी उपरी है, लकड़ी है, तो चूल्हे पे नहीं बनाऊ, तू गैसी पे बनवत हूँ। अब बतावा, छबिलिया के पतवा बाटे, 12 महीना खाना चूल्हे पे बनवत है, और तोहका सबने के गैसा चाही, गैसा। अरे मोटका दीदी, का भवा? अरे कुछ नहीं दखिना, उ छबिलिया जौन यहाँ भतार काटी, कुछ नहीं बात बूढ़ा जाने खरियाने को गली खड़ी करे, इन्हें झगड़ा लड़ाई दी, यहाँ अपना सबसे लड़त ही है। अरे मोरी माई हो, अरे मोटका दीदी, छबिलिया भतार काटी का बूढ़त का जौन बूढ़ा आए के लड़ती बाटी। अरे दखिना, छबिलिया भतार काटो कहत रही, अपने पतोहिया के गैसी खाना जी बना देवा करा, चूल्हा बनवावा करा। अरे मोटका दीदी, अब हमार खून ही खौलत बाटे छबिलिया के ऊपर। ई लगते ओकरे घरे आवा चली जाए, उनका ही लगते ना आज बतावा जाए। हाँ दखिना, सही कहत बाटू, ई लगते भतार काटो घरे आवा चली, उनका हिम्मत कैसे भई हमें बूढ़ा से हमका सब झगड़ा लड़ावे का? हाँ मोटका दीदी, जैसे वो अपने पतोहिया के साथे करत ही ना, वैसे सोचत ही ना अपने पतोहिया के साथे करे, ई खातिर इनका भड़काए बाटी। चल दखिना, ई लगते चल, चल तो आज इनका हम बताओ। ला अम्मा, चाय बन गया, पी लिया। ला पतोहिया, पी ली। आ दखिना, तो बताई छबिलिया भतार काटी का। अरे, ई तो मोटका दीदी का आवाज आटे, हमरे घर का करे आया है? अरे मोटका दीदी, का भवा? अरे बनवारी में आए, तुम्हरे आवाज हट जाए, बताई तोरे बूढ़ा का आज हम। अरे मोटका दीदी, बूढ़ा हमरे कुछ करे आया का? सुन ले बनवारी में आरू, अपने बूढ़ा समझा दिया, अगर हमरे सास पतोह अगर झगड़ा लड़ाई है ना, तो ठीक ना होए। अरे मोटका दीदी, कुछ बतउबो करबो कि बस बोले में जाती है? अरे बनवारी में आरू, हमार बूढ़ा जरा खरियाने ऊपर ही खड़ी करे, आ तहार बूढ़ा मिली रही हैं। कहीं हमरे बूढ़ा से कि अपने पतोहियन के गैसे पे खाना जिन बनवा देवा करा, चूल्हा पे खाना बनवावा करा। देखा हमार पतोहिया चूल्हा पे खाना बनवत है। अरे मोटका दीदी, अपनो तो गैस लावत ही नहीं बा, हमसे चूल्हा से खाना बनवावत बा, आ दूसरे के सास को भड़कावत बा कि गैस पे खाना बनवा जिन द्या। अबे बुढ़िया से बियाह गई बाटे। अरे बनवारी में आरू, तू हमरे अगवा से हट जा, इनका छबिलिया भतार काटो हम बताई थे। अरे तू का बताऊ मोटका भैंसिया हमका? अरे मोटका दीदी, अपने बूढ़ा से झगड़ा लड़ाई बाटी, आ टिपी टिपी तबे तोसी लड़ती हो हैं। अरे बनवारी में आरू, तू हमरे अगवा से हट जा, इनका हम बताई छबिलिया भतार काटो, इनका झगड़ा उचार उचार वहीं जीत के मुंह का सही हो जाती। अरे मोटका दीदी, अपने तो रोजी है गैस खरीद ले, एक ही पतोह है गैस पे खाना बनवा, कहे करे चूल्हा पे बनवाए, लेकिन नहीं, पतोहिया के परेशान करे मजा आवत है इनका। वही तरह सोचत हैं कि हमरे बूढ़ा हमसे से परेशान करें। अरे घुट्टारा, हमरे नहीं रोजी है, तोरे तो रोजी है। तू खा गैसी पर के खाना, हमको ना खाए जरूरत है गैसी पर के खाना। अरे छबिलिया भतार काटो, तोरे रोजी है तो लेबे करबो तू गैस। अरे अम्मा, अब चुप रहा, उनके बूढ़ा झगड़ा लड़ाई बाटू, अब लड़ती हुआ उनसे सबसे। अरे भतार काटो, काहे चुप रही, काहे बरे मुंह बंद कर ली अपन? बुढ़ंचा नहीं के, बिना दो तीन लात खाए तू मनबू बोलबे ना करबे। अरे मोटका जिज्जी, ई बुढ़िया आपन गलती माने ना, हमहिन तोसे माफी मांग लेत ही, माफ कइ दिया एका बुढ़िया का। अरे बनारी मेहरारू, तोहरे कहे इनका हम छोड़ देत ही आज।